चितई लागत है, बहुत परेशानी है। एक ठे पटीदरवा रहा हमरे, ले आइस, हमें बेरन ना छोड़े दी, जाने से ना छोड़ पइहैं बेरन। अरे, रातों रात देखा बेरन छोड़ के एका सारे सब देह दुनुआ। ये देखिए छाती उनके फाटे, जान ना पाया। पटीदारे से तो निमुट लेहन, लेकिन ई जौन चिरई है, इनसे ना निमुट मिलत बा। अब यह टाइम चिरई लागत यहाँ है हमें। अरे, कई का छोटे और बड़ा हो गया तो हमें लीलगाय लगिहैं। बड़ी समस्या। चला रखाए रहा, कब तक अपना देखा बढ़िया, बेरन तैयार ही है। जानता है? हाँ। अरे, आप जोतवाए भरवाए ही बढ़िया बेरन डारे तई। हाँ। और जब तक हम यहाँ ही गाँव में, हाँ, हाँ। तब तक बिना हमरे केहू बेरन डाले केहू क हिम्मत यह है? ना, ना, ऐसे होई ना सकत। एक जने आ रहे बेरन डारे, उनका तीन लेव धान पटकेन ना, हाँ। चावल अलग, भूसी अलग। तब तो हाँ। बढ़िया काम करे। ओकरे बाद उठाए के लेके भाग गए। हाँ। हम कहेन बेरन डरबे तू हमरे रहते। हाँ, हाँ, ऐसे कैसे हो बेरन ना डार सकत, जब तक हमरे बेरन न पड़िए, हम केहू के डारे देब? ना। केहू के हिम्मत ना, ना बेरन डाले। हमार रुतबा है, बेरन हमहिन डारब पहले। का बेरनिया ओरनिया तू डार देहा? नाहीं, अबहीं डारे नाहीं है, लेकिन सेम सिस्टम तोहन खान हमरो बा। हाँ। जैसे तू सोचत है, हमार जब तक पर के तैयार न होइ जाए, तब तक केहू बेरन न डार पावे। अच्छा। अगर केहू हमसे पहले डार दिही, हाँ। तो जान ले भाई, दिक्कत है यहाँ ओकरे ताईं। हाँ, तो फिर का करत है तू? फिर उहे रतिये, उहे ऊँटवा मुँह, का कहत है, लीलगाय जानता है ना? हाँ। हदियर के लायक बस 12 बजे तक ले लाला कह दी तो हम कर बहुत सही काम करा था तू, हमरे इंसान बस, एकदम। ओकरी बाद जब सुबेरे जाके देखी ना, तो हमारे दिल के जान ले दह बुताई यार तब तो पूरा भाई, एकदम। जब तू डारे ना है, कैसे पड़ोसी डाल लेंगे? और का? बहुत सही काम करा था, हमारा उहे हाल बा। हाँ, बस जब तक हम न डाले, तब तक केहू के हिम्मत ना, ना बेरन डाल दे। हाँ, हाँ, वह बस सोच रखे का है बस। बहुत बढ़िया। वो कहत रहे बेरनिये केउ ना डारे पावत राजू, बहकते रहे का या पर ये है बेरन। अरे राजू, ये तो पंडित अंगद के खेत आ, ये कब डालिहिन बेरनिया? या ये बतावत रहे। अरे, या हड़ावत हो? का हो, बेरनिया कब डाले हैं मन? 12 बजे रतिया ले ही पटीदरवा दौड़त रहे, हम 1 बजे रतिया में डाल गए नहीं, दुनिया चिरई हड़ावत है। हड़ावा चिरई फिर, हड़ावा ना हो। हाँ। एक काम करा। हाँ। पंडित अंगद बहुत चालाकी के हैं। हाँ, हाँ। ठीक बा? हाँ। और एक काम करा, हाँ। आ लीलगाय दौड़िए, तोरे खिया जितना लीलगाय हो सब यहीं बलाइ ले। अरे चार ठे जान ला हमरे खिया परमानेंट है, हाँ। एक दाँव बलाई तुरंत दौड़ा आवत हो। बलाइ ले, आज इनके खेते में लीलगाय दौड़ाई। हाँ, आज रात दौड़ाई दे। जब फोन कर दिया तब हम लोग पहुँच जाए। और सवेरे हमारा छाती जुड़ाई जाए जब देखिए। हाँ, हाँ, जुड़वा दे कहा छाती। हाँ। आई गन बेरनिया लगा। तो राजू, एमा कैसे ई तो लीलगाय सब मिला लिए होई का? 2 मिनट में यार। ई वही पटीदार के चाल आ, हम जान गए, उन्हन कहे रहे हैं, हड़ावा, हड़ावा। ये सारे हमका जाने लगावे न दइहें, उन्हन तबे परा नाहीं न। मिले तो बताई। रहा है। पटीदार ये का जोताए हैं? हमरे में लीलगाय है नहीं, सार जोते रहे, हम बेरन पर ही है ना। अगर ये जो बेरन डराई दे, तो हम खजर कइ दिए। हम इतना धान भेज चलते धरब, बेरन ये डारे, यही कुप्पल लायक हमहू डाल दिए। लगाई है, एक डाँठ यहरी, तो एक डाँठ वहरी। एमा हम ले दूसर धान डाल देब। हम 10 और खर्च कर देब, 150। लगावे बच्चा, बहुत चालाकी है।